चला ठीक है जीजा, बैठा, हम खुदे जाते पनिया लेके आओ, ठीक है ना? जा लेके आवा। तबे बुआ हाँ हाँ कहबे कर। ला जीजा, जल्दी पनिया पिया। कहो ए भाई, ए, तनी रुका। का बा हो? कहो, ई बतावा। का? सब यार चप्पल जौन आ गोड़े में पहिनत हन, तू यार कखरी के तरह दबाई के जाता है। एकदम पगले है का तू? बता, बता, गोड़े में पहिन के चलब जौन आटे, चप्पलवा मर न जाए? तू हमका मारा कैसे है? ए, ऐसे मारे, ये ऐसे। ले। ले, तू ले। ए, सारे के लौंडा ही जो लड़त है आपस में। छोड़ा दिना, कट मारी सारे ने। का समझिया तू अपने आप को? ए, ले, ए, छोड़, छोड़, छोड़। अरे सर, ए सर, पहले बताओ क्या है तोरा? अरे सर, रुक। कौन है रे तोरा? साले बताओ कौन है तै? हैं? कबे ई के है? के है तू? अरे सर, ये का फूफा ही हम। फूफा? हाँ। कहो, मनई तो जानत रहे फूफा होत हैं, पर गाँव कब से फूफा होए लागे? पता नहीं कहो, ससुरनाती हमका मारत है, न चीन्हा न जाना ससुरनाती। काहे मारता बे हमका? हमका काहे मारे तै? साथ तो छोड़ा दे तोका दो जगह ना हम। ते फाफू जहाँ खोबे हुईं खोबे, समझे कि नहीं? फाफू ना फूफा ही। हाँ, उहे जौन होबे। तो का फाफू करती है? जहाँ जाए को अपन निकल ले, होश में रहा। पता ना रास्ता में लड़त यहाँ पे, जो ना छोड़ाउबा भा, तब उल्टा तो हमन के मार दिया है। ते पगला उगला गया का बे? चुप्पे चला जा, खींच देबे अगर अपन ना, मैं दुरुस्त हो जाबे तुरंत। ई नया आई के का बे अपने गाँव के? पता ना कहाँ से आई हो यार, आसमाने से फाट पड़ा का ई? पहले बताओ, पगला ना का रे तोहन? पागल कहा था बे? पागल साले लड़त रहे। दोनों जनी लड़त रहो, हम छोड़ाए साले। कहा तू पिछवा भागत यार? एक हाथ हम जद है साले तू। हाँ? यार, ये मेघा ज्यादा कूदत आ, पता ना के हैं, फूफे, फूफे बाबू का भाग था? बहा दे साइकिलिया तोहरे ऊपर चूर चार हो जाबा साले। ए मुसर, ए। ए। होश में। होश में रहा, बता देता है। अबे तू अपन को जानता नहीं बे। सलमान खान के भाई हैं। पहले बता, तोहन दू मिली के है? हम दू जने भाई भाई हैं, ये बड़ा हम छोट। तो साले काहे बिना लड़ता है? अच्छा, ये बतावा, हाँ। जब तोहका केहू पागल कहे, तोरे मरचा लागे कि न लागे? अच्छा। हाँ, तो ए हमका पागल कहत रहे ने, हाँ। और हम इनका ही बिना हमारे दू जने के लड़ाई होई है। हमका कुल मिला के एक बात ही बताओ तै। हाँ, पूछा, जौन पूछबा तौन बताऊ। हम उठा, हम तबे सही समझब। हाँ। अच्छा, ई बताओ। का? जेकरे हियाँ हम जात ही, हाँ। जाके पता कर फूफा घरे पहुँचे कि ना आए। बहुत सीधी बात है, तुरंत रुका, हम पता कइ के आवत ही। पूछा। ये देख ले, अब पता चलता है कि पागल है। बताओ, फोन से पता कइ सकत रहे ने कि फूफा घरे पहुँचेन कि ना पहुँचेन? बस भाई, हम जान लेते हम के पागल है, हम तो जा दे भाई। ससुर के नाती का जनी कहाँ घूमे चले गए हैं भाई, बना के रखब तो आग पे लेंगे, फिर निकल जाएंगे। जयराम जीजा। जयराम भैया, जयराम। कैसे अचानक? बस ऐसे घूमे टारे चला आए हैं। अरे बस फोन कर दिया होता यार, दीदी को ले आया होता कि तो। अरे कल परसों फिर आवे के है ना, वैसे एक जने के यहाँ काम रहा ना, तो जो ना चला आए। कहा था हमरे गाँव में हम कोनो दिक्कत ना भावे ना, वैसो हमरे गाँव ना कोनो दिक्कत हो ही नहीं सकत। काहे से हमारे गाँव इतना अच्छा है ना, एक नंबर का लौंडा हमरे गाँव में। अरे बताओ ता, बड़े सोने का लौंडा है कि वो हमको दिया आवत रहे। हाँ, का भा? का भा का? दू मिनट लड़त रहे नहीं। हाँ। हम गए छोड़ावे, हम हन ठोक के बाहर। का बात किया यार जीजा? अरे यार, कसम खा, कसम खा के बताई तो मनबे तू। और कौने ससुर के नातिन के यार दिन मोटाई गया है? अरे तू उल्टा सीधा ना बोला तू। अरे काहे के ना बोली यार, तोका हमरे गाँव में आग मार देन। अरे मारे नहीं यार, तू मिली रहे ने। अरे यार। चश्मा लगा रहे हैं, जो से रहा ना, चार खाना बुशर्ट पहन रहा है। चश्मा लगाए रहन? हाँ, लंबा लंबा रहा चश्मा हो गए। चला तुरंत चिन्हावे होइए वहीं। अरे छोड़ा जाए जा यार, तू चलबे झगड़ा करे। नाहीं सारन, उनका हम सही कह दे फिर। वापस चला ठीक है, पानी उनी पी ले, ओकरे बाद वहीं चलते ही देखी था गाँव। ठीक है। टहरे निकला तो उनका सब जने काटा बाज हम। ठीक है, और का हाल चाल है? ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है। मुला यह तोहरे गाँव में आवे लायक ना है ना। करे लौंडे यहाँ। आवत यहाँ घूम के दोनों जनी, जना वो लड़ दौड़ा का आवत यहाँ। का ससुराल भवा? का भा? इनहीं दू जने मारेन हमका। का रे? कहिन मारे है? हाँ? तोका आदमी ना चिन्हातन? नाही बाबू, तो नाही बाबू का, नाही बाबू का? हम कही कौनो गाँव का लौंडा मारेन है, आ तू नाटा, तू ज्यादा बढ़ के बाटू, हाँ? हाथ उठाबो? दोनों जने मारे, बहुत मारे। चिन्हत ना रहे तोरे फुफा है? कबो देखे ना रहे। मारे ना, इनका मयात रहे। आए मार फुफा। अब देखत हा, हरिया न, हम घरन पीटा बता देते तोका। साले नहीं के तोका इतना सिखाए ही कि अपने से बड़े के ऊपर हाथ ना उठावा करा, छोट के ऊपर उठावा करा, चले तो तू नहीं मार दू जानता फुफा का अपने। तो चिन्हत ना रहे। अब हम अच्छी अच्छी हाँकत है कि जौन अटे हमारा गाँव बड़ा सुंदर है। अरे ठीक है ये है। का ठीक है? इन्हन दोनों थोड़ा मोटा दिमाग का है ना। मोटा दिमाग का है? और का? और सब गाँव वाले सही है। हाँ यार, बसलो लगे छोलवा जाता है, पतला हो जाता दिमाग। अबे यार, वह मजाक क्या जीजा यार तू। कैसे बोलता है तू मोटा दिमाग का है? अरे मतलब बुद्धिया कम यहाँ है। अबे गदलइया है दोनों। चला ठीक है, बैठे। अब इनका समझाए दे तनी, होश हवास में रहा करा, बता देते ही। सही से रहो, चल, लौंडे ठीक है। गावा खोदा बीच लगाए हाथ। हाँ, बैठ चुप्पे। अब चीन्ह ले आज के बाद, ये फूफा हैं तोरे। ठीक है। जा तनिक पानी लेके आओ, पिए। आ जल्दी लेके आओ, ना 1 घंटा लगावा। अरे यार जीजा, अपने गदेला मारेन, कौनो दिक्कत जिन ला, जान ला, घरे का बात हम कुछ कहा था ही। एक कहूँगा जिन बताया दीदी से। चुप रहा यार, बड़ी शर्म लागे, बताओ, तू बताओ। हाँ, ना कहीं जानत हो, हमारे गदेलवे मार के बाहर जानत हो। जैसे अब मारब ना तो ऐसे मरवाए लेकर, हाँ, घरन के। ले फूफा। का ससुर नाती। ये का हुआ हो? पानी। मतलब हम बीमार है, सिरप लाया है, पियाओ। ए, निहुर, निहुर, निहुर सारे। तोका पानी पिए के लाया कि दवाई पिया जाए इनका देत क्या है? पिए के पानी तो कुछ खाए भी ना कि तू निशान ढक्कनी में लेके आए बाटू। ए बे। सोने इतना दिमाग ना तो रे। ए बे, निहुराक जिन मारवा कर नहीं ना करिया टूट जाए। तू ज्यादा दिमाग देती है, तू बहुत ज्यादा गुण के बाटू, तोरे ज्यादा सहूर है, हैं? जा पानी लेके आओ तो पिए के। अरे यार साहब, ताई आराम से मारा, चढ़ बैठा था ऊपर हमरे खुदे तू। चला ठीक है जीजा, बैठा, हम खुदे जाते पनिया लेके आओ पिए, ठीक है ना? जा लेके आओ। का हाँ, फूफा? पगलप्पन जाए ना लागत है। फूफा हो? हाँ। बुआ काहे ना लिया है? तू ससुर नाती बुआ बुआ लागा है। आई है तो दिन, जो ना समय पाई है तो लिया के आऊ। बे ससुर के नाती एकदम आधे दिमाग के भाई। का फूफा ई बतावा? हाँ। अब की आया जो ना चिज्जी उज्जी ना लेके आया। चिज्जी ला रहे यार, का बताए, दो जने मिल गए वहाँ उठैया मोड़वा पर और ठंडा पानी ले रहे हैं, तो हम खुदे खा के पी लेंगे, तीन चार जने रहे, मतलब पहचानी रहन मिल गए। ए बे, तबे बुआ हा हा कहबे कर। ले जीजा, जल्दी पनिया पिया। क्या हो? बड़ा नीक सहूर बा तोहरो। अरे पीबे जल्दी। अरे गिलास उलास नहीं ना का? अरे दरअसल जानत नाहीं ना। हाँ। हमरे बाबू इतना पनिया लाया और के तो हम लइए पनिया चूक जाए ना। हम कहते कावा आधा गिरत है। पनिया अड़ाई जाते, इस तरह बचा रहन ही। हाँ, सही कहा था। मुला तोहार दिमाग एकदम फिट है। अरे यार जीजा, ही बिना इतना जल्दी दौड़ के लेके आवत है। अरे तो गाड़ी लोटा में ला होते भैया। हम कहे लोटा वोटा गंदा है भाई, चुप रहा, जैसे लागत है कि बहुत छिट्टा लाग मारता है तू। और जाना बीमार है हम। फूफा जानता है, लोटक पानी लौटते ना तो आधा पीते, आधा लौटते आ। हे भैया। हाँ। एक्को जने पानी जिन लावा, हम ऐसे चला जाता ही। नहीं जा जिन। हाँ। बैठे तोका बिना पानी के दाल खवाऊ। मेरा ससुर नाती बिना पानी के दाल कैसे चुरे? हमरे किहाँ अगर जौन का हो? रुका, हम का पढ़ाया है तू? अरे कहाँ पढ़े जात ही, बकरी चरावत ही। तब आ साले ठोक के बहा देन हमका। इहो साला उसे हमका लागत है। इधर इधर जब ये टोकता है हमारे। बैठा फिर हम जात है, मान धोए के लेके आओ गिलास उलास पानी। अरे का 20 घंटा में बैठे रहा, हमरे पास और काम नहीं का? ए बे। हाँ। यार फूफा कैसे हैं, बहुत सांटत हैं बे। का सांटत है लोने? जौन हुलत है खूब। जा, जा फूफा, आज तोका बिना चौरे के भात खियाउब हम सब। कबे? हाँ। उहे बनवाई जाए, उहे निको लागत है। हाँ, जौन बुआ सिखाए। कबे लौंडे बता। हाँ। जब बिना चौरे के भातवा कैसे बने? हमरे खियाँ वैसे बनत है बाबू, पानी उबाल देत हैं ना, तो वही चाउर सान सान खाए लेत हम सब, नून डाई। यह दत तोहार भला करे, हो चुका सहूर। यह पढ़ू इतना दिन। स्कूल कबो गबे न भए बाबू, नमो ना लिखेन। बिना चौरे के भात चुरवा कहा था, मानू ले। हाँ, तो उहे चुरवत रहे। फूफा। हाँ। कहते बुआ कुटती ना का तोहका? केदमा? मतलब कमरवा में लग जाए, जाए के। मारे खाती? हाँ। ससुर नाती, इहे सुनवाइया बाटू तू, हम जाए धान उन कुटे कहतिया तू। हमका का कुटी है? ए, अबे हम जाते, ये हुलत हैं खूब। हाँ, वैसे सहूरे बात है दोनों जनी के, कम नहीं न एको जनी। चला ठीक है फूफा, रुके, हम कहते आज मच्छरदानी तोहका उलार देब, ठीक है? जा, हम सोब कि ना सोब, ओसे तोसे ना मतलब, हम जाती घरे अपने। नाहीं रुका, नाहीं बुआ रिसियाई जइहैं, ये कहिहैं जौन अटे फूफा क जौन अपने भेज दें, रोकू ना पाए। हमरे घरे बहुत काम आए। चली कराए दी। नाहीं, हम कर लेबै। बाबू से मिल ले तो जाया। चलो ठीक है, जा भेजन का, कहाँ घुसुर गए घर में। कहो ए भाई, ए, तनी रुका। का बाबू? कहो, ई बतावा। का? सब यार चप्पल जौन आ गोड़े में पहिनत हन, तू यार कखरी के तरे दबाई के जाता है। एकदम पगला है का तू? बता, बता, गोड़े में पहिन के चलब जौन आटे, चप्पलवा मर न जाए? यार तू सारे पागल है, चप्पल कबो मरत है, हमहू तो पहिने ही। अरे यार पागल है एकदम, तू बताओ लड़के के जान ले लेता है यार, तू पापी है यार, तोरे ऊपर ना केस होए के चाहिए, तोका जेल में बंद करा दे के चाहिए। अबे साले लड़का नवा चप्पल आ। अरे चप्पल आप बतावा, उ बेचारा जौन अटे 100 ग्राम के और तू 80 जौन किलो के शरीर ले ओकरे ऊपर चढ़ा है यार, तू सब बड़ा पापी इंसान है भाई। ए भाई, हमका लागत हम रोक के तोका जान ला अपने ऊपर एक ही आफत गिराए ली नहीं बस। आफत ना गिराए यार, ये जान ला बच्चा तू। अब हम जाते तुरंत थाने में तोहरे खिलाफ रिपोर्ट लिखाउब कि जौन अटे एक्खे करिया करिया मनई मोछ रखे रहन, चप्पल अरे हम जान करिया ही, करिया ही हम। हाँ, मुँह न देखाता है। साले नहीं के भाई, वो लपेटा मारा, मुँह ये लाल बता देता ही। साले यहाँ अंट बंट कामो करत जाता है, उल्टा दाम है निपोरो गांठा ता, बताओ तई सही तो। का निपोरा गांठा तही बताओ। अरे ये मतलब चप्पलवा गोड़वा में पहन ले। ना पहनब। जा साले कहूँ कांटा हुले समझ में आए। कांटा कहाँ से हुले बतावत है? जब चप्पलवा न पहिरे बा त का हुले और? हाँ, तो हाथे में पहन ले। ए यार, का बताई यार, एकदम पगला है हमका लागत तू। जा भाई, हाथ जोड़त ही, तू जा। पागल ओगल तो ना कहा, बता देत ही। हाँ, नहीं ठीक है? करना का हो? हाँ, हम सब बहुत समझदार रही। समझदार नहीं, सब बाटे तू, तो तोहार सकलिए बतावतिया है। जा निकला, मूड अब हमार ना खराब करा। और उ तो देखाई जा सकल से, अब तोहार सकल जैसे लमकुड़वा बानर है। का कहे रे? हैं? का कहे लमकुड़वा बानर है? अब मारा जिनिन बता देत ही, ऊपर से गलती करता है, सही बताए जौन आटे खिसियाता हुआ है। साले, फेंक। अरे हे। का करबे पहिन के? का करबे पहिन के ओका? अगर ओकरे भाई हड्डी उड्डी टूट होए, कुछ ठिकाए ना, बताए देत ही। हाँ, जौन करे खोजा कइ ले जा, भाग। करब तो आइए, डॉक्टरी के जितना पैसा लागे तुहिन देबे। साले पागल, पता नहीं कहाँ कहाँ से गाँव भरा तमाम।